भैया, भैया, किस्ती वाले आइ गए हैं। का कहता है? किस्त वाले आइ हैं? हाँ। ए रे, तैं ये अंदर, अंदर आ जा, किस्त वाले आवत हैं। हाँ, बता, बता, लेके बड़ा निक लाग है, तब देह में बहुत भारी परत तोहका। घूर से बैठा, घर के जाए कमाए के ना भारी। रुका, रुका साहेब, रुका, रुका। का भो, का भा? अरे साहेब, जैसे राजपुर में एक मेहरारू 4-5 महीने बाद किस्त देहे से इतना नौटंकी करे से, ऐसे ही बड़े गाँव में एक मेहरारू बाटे, चटकीला नाम का है, 4-5 महीने बाद किस्त ना जमा करे है। रोज हम दौड़ दौड़ जाई थी। चला, यही लागे नहुक देख लेता ही ने। चला। अरे, हे किस्ती वाले हैं का? जाए भैया से बताई दी तो। मेरे को जाना पड़ेगा। भैया, भैया, किस्ती वाले आइ गए हैं। का कहता है? किस्त वाले आइ हैं? हाँ। ए रे, तैं ये अंदर, अंदर आ जा, किस्त वाले आवत हैं। हाँ, बता, बता, लेके बड़ा निक लाग है, तब देह में बहुत भारी परत तोहका। घूर से बैठा, घर के जाए कमाए के ना भारी। तब तो तू कहू है, एक रोटी कमाई खाबई, पैसवा निकाल ला, कूलर फ्रिज लइ लेई। बात तो सही है। तब अब पैसवा ले, कहाँ देबू? बताओ, हम तो ना बताओ। हाँ, बताओ तो, अकेले हमइन हवा लेत है, हमइन कूलर फ्रिज के पानी पीत है। तब कहाँ से हम देब? काम चलता ही ना है, तो कहाँ से देबे, बतावा? नहीं, बैठे रहा, हमार मुँह लखा दिन रात। तोका जौन कहा, तू अंदर जा पहले। हम जात ही। जा, तू अंदर जा। चल, जात है। भैया, हम जात ही, नहीं तो भाई आ जाइए। जा, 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 देखो। अरे बाप रे। भैया, ए, ए, यहाँ आओ। मेरे को जाना पड़ेगा। साहेब, नहीं, नहीं, चटकीला के मनसेधू। 5 महीना होइ गया भाई, किस्त ना जमा करे, हनला देखा। तोरे नाम आयो भगेंदर? हाँ, हाँ साहब। चटकीले कहाँ गई? अरे चटकीले हमार मेहरारू आइन, गई है नैहरे। क्या बात कर रहे हैं? का काम बा साहब? ये बताओ, 5 महीने होइ गए, काहे किस्ती नाहीं जमा की है? अरे साहब, अब जानता है चटकीला ले हैं, अब उन्हीं जमा करें, हमसे का मतलब बा? साहेब, ये जब आए इनकरे की किस्त लेने, जवन जवन बहाना बनाओ जाइए ने, जैसे कुछ बटबे नहीं आए। साहेब, जानता है, हम कहत रहे किस्त जिन द, लेकिन ये हमरे मेहरारू के जबरदस्ती आए के बहकाए के किस्त दइ देहन, ओकर देवाई देहन, अब वहीं से ले। अरे कौनो बात नाहीं, जैसे किस्त लइ ले आ, तोहार काम ढक ही गया। अब भाई कर्जा ले आ, कर्जा देन परे, अब किस्त आई जब ओकर द ना, लेट फीस होत बाटे, वो फीस जमा करे के परे, और बेर बेर ज्यादा होए तो ही नुकसान होए ना। अरे साहब, जानता है, लेकिन अब मजदूर आदमी है, जानता है, काम धाम चलत रहा, का करी, अब वो सरसों पीटत ही, अब का वो बेच देई भले। अरे यार, लेत की द्या सब कहीं भाई, हमका 1 लाख चाहिए, 80,000 चाहिए, 50,000 दे लाए तो कहीं 1 लाख चाहिए। अब तू दिया थोड़ा ही बे, एक मारा चल से जा दी रही है। देखा साहब, हमसे कौनो मतलब नहीं है, तू हमरे मेहरारू जा पैसे मांगा बस। क्या बात कर रहे हैं? पाँच किस्त होई गई, अब ओडी लग जाए, ओडी लागे। ओडी लागे चाहे सोडी लागे, हमसे उसी मतलब ना है। ओडी के मतलब समझता? हम ओकर ना जानते हैं। ना जानता ना, जैसे ओडी लगाई देबे तो कत्ता हुन पउबा कर्जा, कत्ता हुन। हमका लेन के ना आइने, हमका लेन के ना आए, हमारे मेहरारू जरूरत बा, वो अपन ले, अपन चाहे जौन मन का करे। बात तो सही है। एका किस्तिये भर द, चाहो ला, चाहो जिन ला। ना, ना, हमरे भरोसे जिन ला, ना पउबे ना किस्त, ऐसे आवत रहबा, जात रहबा, ऐसे आवत रहबा, जात रहबा, मिले ना। तोरे नाम से खेत बारी बटवाई की? हाँ, तो खेत बा तो का करबा, खेतवा में ले लियो। वो तो लेन परे। और का? जिन जमा करे तो लेन परे। देखा, हम जमा उमा ना करी पाऊ, बताई हम साफ बात, हमरे मेहरारू जा वही मांग। ए, गाय और बछिए छोड़ लइके चला। अरे बाप रे! कैसे लइ जाबा? अरे भैया, जब किस्त ना जमा करबा, गाय बछिए जाबे करे। बात तो सही है। ई कौनो नियम तो नाहीं ना हमार लइ जाओ गाय। ये तो नियम नाहीं ने, तू भाई हमार कर्जा लेहा देबा ना। बात तो सही है। हम कहाँ कहा थे ना देब, तू हमरे मेहरारू से मांगा ना, हमरे मेहरारू नाम से बा, पहले खोला। हमरे मेहरारू नाम से बा। मेहरारू के नाम से बा, हमहू जानत ही चटकीले के नाम से बा। तब जा चटकीले से अपन निपटा। ई बात बा। और का करी? एक काम करा हो, उनके मतलब ससुरारी चला, उनके नैहरे। हाँ। चटकीले के, उनके मेहरारू लिए चला। का चाहता? हमरे ससुरारी बेइज्जती होई? हाँ? का चाहता? आराम से दे दे, एक बात यही रह जाए। तो हम कहा था, आवे हमें मेहरारू के, आ जाए 2-4-6 महीने में, आज पैसो अपन लिए तू। 2-4-6 महीने में राजू तोहिन का भार परे, और ज्यादा ज्यादा नियमता है, चार ठे या पाँच किस्त के बाद ओडी लग जात। बात तो सही है। देखा साहब, हम पैसे दे ना पाउब, बताई साफ बात। न दे पउबा? एक काम करा, जा गाय छोड़ा तू, जा। कहाँ, कहाँ? कहाँ छोड़ता, हाँ? अरे छोड़ब ना राजू, जब किस्त ना भरबा छोड़ता है ये जाए। छोड़ा हो, छोड़ा, छोड़ा, देखते हम। कैसे गाय छोड़बा मात, हाँ? तोका किस्त चाहिए ना, कहाँ गाय लेके जाता हमार? किस्त जमा करा। लेके आओ, लेके आओ, लेके आओ। हाँ, जा लेके आओ। जा लेके आओ किस्त। किस्त हम जमा ना करब और हमार गाय ना छूटे के चाही। कैसे न छूटे, दोनों छूटे, गइयो बछियो दोनों जाए। कैसे छूटे बताओ? अरे हाथे कहाँ छूटे भाई? छोड़ा हो। कैसे छोड़बा? हाँ? कैसे छोड़बा? जा, साहब देख ला, देख ला साहब, ऐसे झगड़ा करत हैं हर दाईं, ऐसे झगड़ा तू से आई, आई दबंगाई करे, आई या किस्त ले तू से। तो किस्त जमा करा ना, हमसे जाए। हम कहा थे तू हमारे मेहरारू जा मांगा, का हमसे मांगे आई है, का नौटंकी किया हमसे? जब मेहरारू आई जाए, एक गाय बछिया लेके चला आए। हाँ। ना, ना, वो गाय हम अपने ससुराल लाई, हम अपनो बरे। हाँ, तो वो तोहार मेहरारू तो ससुरारी का है ना, ले चलाओ, ले चला। ए, ई सब ना हो, ई सब ना हो। कैसे ना हो? देखा, हम जौन कहा थे, वो माना। का मानी? माना तो हमसे कुल यही। हे, छोड़ा, हम पकड़े, छोड़ा, तू पकड़े। खोल भाई, खोल, खोल तो। कैसे खोली है? कैसे ना खोली? खोला हो, ले चला तो। अब तू गया बेटा, अब तू गया, देख, तेरी औकात मैं दिखाता हूँ। अरे बाप रे। कैसे तोर हिम्मत भई हमरे माँ से दू हाथ लगावे का? अरे यार, कौन मेहरारू आई, बहुत दबंग भाई। अरे साहेब, वही तो है चटकिलवा। अरे। खेले तो वही है चटकिलवा। कमरिए तोड़ देहेस यार, उठ तो, उठ तो बताई। हमरे दुआरे आए, हमरे गाय छोड़ता है, हमरे माँ से तू हाथ उठावता तुसे? क्या है तुसे? ओहो, भूल गया, किस्त जब लेके बना, साहेब दई दे किस्तिया, हम दई दे किस्तिया। किस्त पाए के बाद भूल गए, देखा साहेब, देखा। जब किस्त लेहे अहू, देबू न, अब लेके कहन हमार मेहरारू ही नहीं न भाई, कहाँ से आई हो? हाँ, तो मेहरारू ना ने का करी, घर छोड़ के भाग जाए तोरे सबके नाते का? का करे तू समार गई, ये छोड़ता का करे, हमरे माँ से दुख पर हाथ उठाया। 5 महीने से आवत, 5 महीने किस्त से। दे दे, खरीद ना ले आया तुसे हमका। ओहो, किस्त दे दे, वो किस्तिये ना दे होइत ना, तब ले तू जवन उड़ाता हुआ। 40,000 रुपये दे दिया, बस बहुत जग जीत ले यार। 40,000। तुम्हार किस्त भरा, ई सब झगड़ा भरा, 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 ओडी लग जाए, अब तो कोई सब हम कहीं जाए के ओडी लगे, चाहे सोडी लगे, उसमें आए, मतलब तुसे अपन निकला, निकला। अब FIR कर तोरे से। FIR का क्या, FIR करा? बच्चा जौन मन कहे तौन कह ले। किस्त तू ले आ, तू भरता ना। तो ऊ तू ले, ऊ हम भरबई, तू भरा। का समझाई भरी? तबे कह जा कमाई आ, किस्त भर दे। तू दोनों जने झगड़ा जिन करा, बहकावा जिन, हमसे बहका बना। तो कहे किस्त तू ले, जमा कर दे, हम का करी? हर दाईं ये झगड़ा करी। कहाँ चला निकाल ला, बता, बता हुआ। हम कहे, तू इनका ले ले, हे, सुने, तू सब झगड़ा जिन करा, हम आप पैसे दे, हम सब जाई, एकदम झगड़ा जिन करा। वो चक्कर में रहा, पैसे मिले ना, गाड़ी लेके निकल रहा। गाड़ी का गोरी छोड़ा, ले चला। ए, कैसे हिम्मत ना इन तोर सबका हाथ लगावा? गोरू हमरे। छोड़ गाड़ी, छोड़, छोड़, छोड़ तो। ए, कैसे हिम्मत, कैसे हाथ लगा तुझे, हाँ? ये कर मार तो फाड़ दिया तो।